ठीक है, बस यह देखा जाऊ ना है यार, ये अरे, कौनो बीमारी हो गया है का? ही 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 हू हू करता है। सही रखा तो। हैं? का बा भैया? का बा, ही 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 हू हू फोन वाला गाय करता है? अरे, वो हमार मेहररुआ रही ना, बोलत रही तो हम हंसे मेहररुआ? लागल। हाँ। अब बियाह ना भा, मेहररुआ होइ गए तो है। अरे, तो बियाह होए वाली है, जैसे करब मतलब वही से यार। जैसे करबे पहले से बतलाए लगे। अरे तो का बा, हाँ। आज के जमाने वैसे चला है। हाँ। बतलाए लगे फोने पर। तो का करी? तो बियाहवा कब पड़ा है तो है? 2025 में है। 2025 अब तो चलता है, 23 चलता है बे पहला महीना। हाँ, तो और 25, 2 साल बियाह होए और फोन अबहिने से बतलाए लगे। और का? हाँ। का कहत रही? कुछ ना, बस ऐसे थोड़ा बहुत आपन कहत है। अच्छा, बियाहवा तो है, तय हो गया है, तो बियाहवा में दहेज वहेज कुछ तय है? हाँ। का का है? 1.5 किलो चांदी है। हाँ। और 1 पाव सोना। हाँ। और ओकरे बाद एक ही ट्रैक्टर है। हाँ। और एक ही इंडिको मिलती है। हाँ। और जौन अगड़म बगड़म फ्रिज, कूलर, जौन है, और एक ही शायद बुलेटो देता है। हाँ। हाँ, सब। तो तू का का लेबे? सब हमहिन के तो मिलते हैं। का मिलता है? जितना बताए। का बताया तहीं, फिर से बतावा तो। आज तोका बताए 1.5 किलो चांदी, हाँ। 1 पाव सोना, हाँ। हाँ? हाँ। और एक ही इंडिको गाड़ी, एक ही ट्रैक्टर। हाँ। और तो अगड़म बगड़म बुलेट उलट सब आम बात हमका है। मिला रहा है रामदिनवा। हाँ। और कहत रहा कलुआ के बियाह तय होइ गया है। हम कहे काव काव पावत है? कहे कुछ नहीं सार, वैसे कइ लेत है। कहन कि जौन अटे पाँच दर्जन टाठी पइहैं। हाँ। और जौन अटे एक ही बेड, उहो 15 साल पहले से लाए के रखा है, ओका पइहैं। और का बताए रहा है? हाँ, वो बताए रहा है एक टुटहा बक्सा, 70 साल पहले के आ, ओका पइहैं। और जौन अटे यार, का बताए रहा, का नमो नहीं ध्यान आवत है। हाँ, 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 फुटही ढोल एक ही। अरे, उ खिचड़ी पर मिले तो का? अरे, रामदिनवा ऐसे झूठ नहीं बोलत, समझत हा? तोरिक नहीं लंठ नहीं ना, हमका ट्रैक्टर पइहैं ससुर। कबो ट्रैक्टर सपन देखे रहा? या एक ही खड़ी है। नहीं, ट्रैक्टर कबो सपन देखे रहा तू? ट्रैक्टर पावत है ससुर। और का का बताए रहा है? 1.5 किलो चांदी, चांदी 7000 रुपया तोला है, 1.5 किलो चांदी कीमत बतावा तू। सपन तो देख ले है ससुरारी में पउबे 1.5 किलो चांदी, कीमत कितना भाई, ई बतावा, 1.5 किलो चांदी के। अरे, 2-2.5 करोड़ भाई, और का ज्यादा भाई? बतावा, 2-2.5 करोड़। भैया हो, आपो सब समझा, 1.5 किलो चांदी कीमत ज्यादा से ज्यादा मान चला कि होए एक आध लाख रुपया। और जौन समझता है? आ ये कहत है कि 2-2.5 करोड़। अब इनका इहो ना पता गिनती कितनी होत है। और भैया का पावत है? और दुइ ठे भैंस पावत है। हाँ, दूध दे, दुहत रहे कि कोरावत रहे कि गाभिन रहे कि वैसे रहे? अब एका तो पता ना है ना। तोका पता कइ ले के चाही, मान लिया केहू पूछ पड़ा, भैंस खाली रहे, कोरावत रहे, कि ओकरे साथे लेरुआ रहिहैं, पड़िया रहिहैं, पड़वा रहिहैं, उ काव काव खात है, भूसा खात है कि नहीं खात है, हरा चारा खात है कि नहीं खात है, एका सारा चीज पता कर ले के चाही, तब मुँहे बतावे के चाही, हम ई पावत है, उ पावत है, समझत है? अरे तो भैंसिया देत यहाँ तो जौन है कोरौते हुए, नहीं तो आर न तो कोराए। कैसे जाने तोका भैंसिया देत यहाँ? अरे लिखा है ना। कहाँ लिखा? ये जौन बनी है, ओमे लिखी है। अर्रा आया है तोहरे लगे? हाँ। कहाँ है, दिखाओ। घरा है, ई तो वहीं जे फूल दे के आवत है, एकदम कहे। और का पावत है? और चार ठी बकरी पावत है। हाँ। हाँ। बकरी? हाँ। कोरावत कि बच्चा वाली? नहीं, कोरावत। कि बच्चा? कैसे? का, अबे तो कोरावत ही है, जब बियाह करब तब तक का बच्चा देगी, तो बोनस मिल गए। अच्छा। हाँ। बियाहवा तक बच्चा, 2 साल बाद तो तोहार बियाहवा होए, तू खुदे ना तब तक बच्चा होइ गया, समझत हा? और जैसी बियाहवा होए, ओकरे बतलात बतलात बच्चा ना होइ जाए, हमका ई शक आ गया। वो बहिने से तो फोने बतलाए लाग गया, और तबने कहा था कि यार जो ना भैंस पाऊ, बकरी पाऊ, का तबेला खोलबे बियाहवा के बाद? अब हमका जाए जा भाई। नहीं, हमका बतावा। नहीं, अब हमका जाए जा। तबेला खोलबे बियाहवा के बाद? कुछ सोच समझ के बोले के चाही, ऐसे नहीं बोल देते हैं गपाक से। अच्छा, जौन सही आ, उहे बोलता है, झूठ बोली। अच्छा, तो बियाह में गाड़ी मोटर कैसे ले चलबे? सात आठ ठो ट्रैक्टर करे यही। हाँ। और एक ही डाला करे। हाँ। डाला पे हम जाब, ट्रैक्टर पे आप सबके व्यवस्था पूरा। हम सब ट्रैक्टर पे जाब। और का? कहो। हाँ। 30-40 साल पहिले तो हम जानत रहे कि नई ट्रैक्टर से बराती जात रहे। अब के ट्रैक्टर से बराती जात है? ये बतावा ई तू बतावा, हाँ। इंडिको महंगी है ट्रैक्टर? इंडिको की महंगी सस्ती से ना मतलब। हाँ। तू बराती के लियाए जाए बा सेवा सत्कार करे के कि उनका सजा देवी ने? अरे भैया, ट्रैक्टरे से लई चलता ही सजा आई। आए ओपा इतना इतना ऊंचे जो गपा गप ट्रैक्टर उछरे, तो फिर तो बराती पहुंचत तक तो अबे तो पता लागे कि बराती घायल है। तबे तो याद करबे कि बाबा के बराती गए रहे तो जौन है इतना इतना ऊंचे केथक कूदत बाबा है बे तै? केथक बाबा है? राशन कार्ड दे, तोरे पूरे घरे के नाम बता दी। राशन कार्ड दी, घरे भरे के नाम बताऊ। नाम बता दे। धन्य हो प्रभु। और का का बताई देत है? आधार कार्ड दे, तोहार उम्र बता दी। और? मार्कशीट दे तो तोहार बता दी कौने में उथमा पास रहा। हाँ। हाँ। इहे बाबा है तू? इहे बाबा है। तबे तो तोहार सब नाम सुबह शाम लइके गरियउबे करत। चलत ही भाई, तू बियाहे मिला जाए। अब हाँ? कबो जिन मिले भाई। काहे का? ओइसन का भाई। काहे के ना मिला जाए यार? नहीं, अब बियाहन में मिले तो का बैठाओ बुलडोजर पर। बुलडोजर पर? हाँ। बुलडोजर के नीचे के ऊपर? ऊपर, ऊपर, काहे नीचे बैठाओ यार? और कुछ व्यवस्था व्यवस्था रहे? अरे व्यवस्था तो है तो रहबे करे। का का रहे? जौन है 3 दिन के कचौड़ी बनवाए रहबे। हाँ। एक हफ्ता के बासी सब्जी। हाँ। तोरे बिना इंतजार करत रहे। कचौड़िया में का का डरोगे? कचौड़ी में डलवाओ हल्दी, लवंग, अरे बहुत आइटम पड़े, कम से कम 108 आइटम। तेले छनौबिया कि डालडा छनौबिया कि रिफाइंड छनौबिया? कड़ू के तेले छनवाओ। कड़ू के तेले छनौबिया? हाँ। पियरा खरीद के लौबिया कि जौन अटे अपने खेते के पियरा रहे? अपने खेते के पियरा रहे। अंतु पेरौबिया कि बाबूगंज पेरौबिया कि उमरी में पेरौबिया? ना अंतु में पेराउब, ना बाबूगंज में पेरवाउब, हम पेरवाउब जौन है बाबूपुरवा में। ओका पैदल जाबे कि साइकिल से जाबे कि मोटरसाइकिल से जाबे पेरावे? ओका जाब ट्रैक्टर पर लाद के। खरी ले आउबे, खरी वहीं बेच देबे? खरी ले आओ, हियाँ गाँव बाँट देबे। गाँव बाँट देबे, कहूँ खरी बाँटी जात है? काहे? गाँव बँटबे त केका केका बँटबे? सबका बाँटब, एक एक कैती से 1-1 किलो। 1-1 किलो खरीवा बँटबे? हाँ। कै किलो पेरौबे? कम से मान के चला कि 2.5-3 कुंटल तो पेरौबे करब। 2.5-3 कुंटल। अरे 2 किलो तेले के कचौड़ी तो तुहिन का अकेले लागिए। 2 किलो तेले के कचौड़ी बस? बस। हार गया हिम्मत? अरे। हिम्मत हार गया? एक कराह कचौड़ी लागत है, समझत हा? यार, हमका लागत तोहरे बराती में न जाए के पड़े। हाथ मिलावा, हम न जाए के। बेइज्जती जिन कराया, देखा, हो जाए के। देखा, अब चलत ही हम। चला। जय श्री राम। मिला जाए अब। अगली वीडियो मिला जाए भैया। Bye bye. Doctor Dilwale YouTube channel subscribe जरूर करें। नमस्कार।